का काका? जय राम। जय राम भैया, का भैया? पिरियात बा का गोड़वा? नाही भैया, काम कई के आई है, हमार लड़के भाई बड़ा सेवा करत ही, जाना है। नाही तो देखत ही। जे भैया ननका खेल, बैठे। अरे माई हो। कहो काका, एक ठो काम से आए हैं। बतावा। हमका 200 रुपये देता, बहुत इमरजेंसी, बिहान तोका लौटवाए देब। जा राजू, एक्कौ पैसा नान भाई हमरे पास। बहुत आशा करके आए चाचा, बहुत जरूरी बे। भैया देखा, घरे में एक्को चवन्नी बा नाई भाई, हम दे ही न पाई। बिहान सांझ तोहका लौटवाए देब हम। राजू, जब बटबे ना किन त कहाँ से लौटाए देबा? देब तबे लौटौबा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। कहो काका, दे दे कहा था, बिहान सांझवा के लौटवाए दे, बहुत जरूरी बे, समझत ना है। श्री कृष्ण गोविंद देख भैया, हमरे पास एको पैसा बा ना, हम एको पैसा दे पाइब ना, समझे? मुरारी, हे नाथ नारायण अरे गुरु महाराज पलागी। प्रणाम पंडित। जय, जय हो, जय हो। बैठा गुरु महाराज, बैठा, बैठा। और काका, का हाल चाल बा? और गुरु महाराज सब ठीक बा। आप आइ गया, हम धन्य होइ गए महाराज। अरे, सब नारायण कृपा है काका। हे ननका। का बाबू? जे बचवा, थरिया और लेता लोटा और पानी। और पंडित महाराज? एकदम ठीक बा, और सब ठीक बा, घर अरे परिवार? गुरु महाराज, आपके दर्शन होइ गए, एकदम धन्य होइ गए। खेती बारी कुल ठीक बा? हाँ, हाँ, पंडित महाराज का सब ठीक बा। गुरु महाराज जौन बा, ये ला बचवा, ला लोटा धइया बा। गुरु महाराज से पैर उठाओ तो, हाँ, हाँ, धरे महाराज, एक हटाओ महाराज। आप दर्शन दे दिया महाराज, एकदम हम धन्य होइ गए। ये जाल पंडित जी। काका, सब नारायण कृपा है। नारायण जौन करत हन, कुल ठीके ही करत हन। आपके यहाँ हमें बहुत इज्जत मिले काका। अरे गुरु महाराज, हे पैर उठा महाराज तो, हाँ, एक पहने तो। जय गुरु महाराज की। पंडित जी, आप बैठा रहें, पानी लेता आई, पी लें तब जाइए। अरे नाही काका, वही कि आपको बगलिए पी के आओ तो पियास नहीं लाग। ठीक पंडित जी, पानी नहीं लाओ तो बैठा रहें आप। ठीक बा, ठीक, बैठे हैं। जय गुरु महाराज की, जय गुरु महाराज की, जय गुरु महाराज की, जय गुरु महाराज की। आह, आज हमार जीवन धन्य होइ गए। जय गुरु महाराज की। पंडित महाराज। हाँ काका। आपकी कृपा से हमरे लड़किया की नौकरी लग गई। अरे काका, सब नारायण कृपा से, हमरे कृपा से ना, हम बहुत खुश भए, आपके लड़के की नौकरी लग गई। अरे गुरु महाराज, बहुत निराशा रहे, इहे जान ले कि हमार दुख दलिद्दर सब दूर होइ गए। काका, आप नारायण भक्त हत, नारायण आपके जरूर सुनिही काका। नारायण के घरे देर बा, अंधेर नाय ने। वो सबके सुनत हैं, तोहार गरीबी अब दूर होइगी काका। अरे गुरु महाराज, आशीर्वाद दें आप। अरे सब नारायण कृपा है, नारायण तुम्हें सदा सुखी रखें काका। गुरु महाराज, ज्यादा तो नाई ने, ले जौन बता। अरे, आप इतनी इज्जत ही हमें दिए थे काका ना, आपके यहाँ हमें कुछ न मिले, कौनो फर्क ना आने। अरे महाराज, नाही, अगर हमारे यहाँ ब्राह्मण आइ गए तो उनका छूछे हाथ नाई जाए के चाहे। एक अरे दक्षिणा के रूप में तो आप ले लें। महानता है काका, आप इतनी इज्जत दिए थे। अरे गुरु महाराज, सब आप सब कृपा है, आप जान लें। ठीक बा, तो चली काका। हाँ, हाँ महाराज, चलें, चलें महाराज, हाँ। जय गुरु महाराज की। ठीक काका, जय सीताराम। जय सीताराम। श्री कृष्ण गोविंद। कहो काका, पंडित बहुत कुछ होइ गया, हम कुछ नहीं। का भा? का भा का? हम 200 रुपये मांगत ही नाहीं दिए, तोरे घर में एक चवन्नी नाहीं रही, और उनका देखे 500 निकाल के दे दिए। तोहका चूतिया राम कुछ पता बा? वो उपरेहित हैं, समझा? ब्राह्मण धरती के देवता हैं, समझा? उनका बिना मिस्टर रखे रही थे, कब आइ जाए, कब दर्शन दे दे, कौनो पता नाहीं ने। और तू पिए बिना परेशान आ, हमका दे दे 200 रुपया। भाग जा, भाग इसे, इनका दारू पिए बिना दे दे। पागल से आए का इनके यहाँ के। का लगता, जाता काहे ना?